घर का बड़ा बेटा और घर की बड़ी बहू। नमस्ते, प्रणाम, पायलागी। हम कविता तिवारी लइके आइ गई यह विषय पर एक चर्चा। 2-3 मिनट आप सबके साथे चर्चा करब। कैसा लगे, कमेंट में जरूर बताएं। घर के बड़ा बेटा सबसे पहली खुशी होत है घर के, सबसे पहिला अरमान होत है अपने महतारी बाप का। अगर बड़ी लड़की नाय ना तो समझ जा कि पहली संतान होत है। और जौन सपना महतारी बड़े बेटवा के लिए देखा थी बाप, उ शायद केहू के लिए ना देखती। और बड़े बेटा अक्सर 80% केस में पूरो करत नजर आवत है। बड़कवे जौन होत हैं, वह कोशिश करत हैं कि महतारी बाप के दिल ना दुखाई। हाँ, होइ सकत है कि कभो वह कहूँ कहूँ आपका देखे का मिल जाए कि वह ढेर ना कमाते, कम कमात हैं और छोटकना ज़्यादा कमात धमात है, ज़्यादा योग्य है, बड़कना थोड़ा कम है। लेकिन एक चीज के तो बड़कवा हमेशा ध्यान रखत है कि मम्मी पापा का हमरी वजह से कष्ट ना हो। महतारी बाप से लगाव थोड़ा सा ज़्यादा रहत है बड़कए का। छोटकवा देखावे बेशक, लेकिन बड़कए जितना लगाव नाय कर पावत है। अच्छा, एक समय तक बड़ा बेटा अपन जिम्मेदारी निभावत है, बड़ी बहू ऐसे निभावत। बड़े अरमान के कहे के मतलब बा, बड़कवा बेटौना होत है, बड़ी अरमान के बड़की पतोहिया होत है। आवत है, अब केहू केहू के नालायक निकर जाए तो अलग के बात यह है, लेकिन अक्सर बड़ी बहू जब आवत है तो घर में देवर नंद थोड़ा छोटा होत है या अनमैरिड होत है, ब्याह नाय भा रहत है, तो लगभग सबका प्यार देवा चाहत है। कहूँ कहूँ वहाँ जौन नाय बनत बात तो अलग बात है, लेकिन उ प्यार देवा चाहत है और देत है, लगभग मा जिम्मेदारी निभावत है। और कौनो कौनो तो महतारी से बढ़ के जिम्मेदारी बड़ी भौजाई, बड़ा भाई निभाई जात हैं। काहे पढ़ाई मा भौजाई है, घरे खाना कपड़ा मा मदद करत है अपने छोटकनन के। एक दिन ऐसा आवत है कि सबके गृहस्थी बस जात है, माई बाप बूढ़ा होए चलत है, उनके नाय सुनी जात है घर मा। काहे से बड़कना चाहे जौन सुन लिस, बड़की पतोहिया चाहे जौन सुन लिस, चाहे बड़का बेटउआ जौन सुन लिस, छोटकवे नाय सुनते हैं। और एक समय ई आ जात है कि कहिए कि भैया भाभी उल्लू रहें, जौन इतने दिन साझे मा रहें, जौन तोहार इतना कहा माने, जौन इतना सुने, हमरे पास इतना फालतू समय ना है ना, वह फ्री रहें, हम फ्री ना ही, हमरे पास काम है, हम दोनों परानी कमाई थी, हमरे पास टाइम ना है ना तोहरे लिए खर्च करे का, हमसे पैसा ले ल्या, लेकिन हम इतना पागल ना है कि हम इतना काम तोहरे घर का कइ के दिए भाई। तो बड़ा बेटा का लास्ट में टाइटल का मिल जात है कि बड़के भैया तो बेवकूफ़ रहे जौन यस कहें, हम यस ना कह पइबे। एक बात बतावा, अगर बड़के भैया शुरू से होशियारी कई ले जाते, और ना बहुत जगह हो ही जात है कि बड़के भैया बड़की भौजी पहिले किनारा कई लेते, तो उनके घर के जौन ई तोहरे चभर चभर बोलिया निकरत है ना, ई ना निकरत। अगर बड़के भैया और बड़की भौजी आए के शुरुए में अलग होए लेती, या बड़के भैया माता पिता का ख्याल ना रखे होते, दवाई दरमते में ना भाग होते, केवल तोहरी तरह अपने कैरियर पर फोकस किए होते, अपने समय पर, अपने जॉब पर, अपने नौकरी पर फोकस किए होते, तो आज जौन ई इतना चभर चभर करत हा ना, इतना चपड़ चपड़ बोले के आदत ही ना हो। कहूँ मारा मीजा दबान अपन समय पास करत होते। आज बड़के भैये के त्याग आए और बड़की भौजिन के त्याग आए, जौन एक अच्छा प्लेटफॉर्म तोहका मिल गया। काहे से माई बाबू तो तोहका पैसा रुपया सब कुछ दें, बड़के भैया रहें जौन घर के काम अपने कंधा पर लेहे रहे, तोहरे ऊपर जिम्मेदारी ना आवे देहें। भौजी घर में तुमका बने बने खवावत रही, जौन घर के झंझोड़ तोहका ना झेले के परा, बना बनाया टाइम पर मिला, धुला धुलाया, पहिरा रंग्या चल देहा, चाहे नंदी हो चाहे देवर हो। तब आज वह मकाम पर पहुँचा हा। अब आज जब आपन आइ गए और आपन गृहस्थी बस गए, आपन कैरियर सेटल होइगा, तो काव कहा था, बड़के भैया उल्लू रहे, हम उल्लू ना यही। बात कहाँ तक हमार सही है, कहाँ तक आप एका समझत हैं, आपके भावना तक हम कहाँ तक पहुँची थी, एका हम फिर से कह देते हैं कि सबके केस में ऐसा ना है ना, लेकिन 80% मामला यह देखे का मिला था कि बड़के भैया पागल रहे, उल्लू रहे, और बड़की भौजी उल्लू रही, हम उल्लू ना आए ही। कहाँ तक सही है। केहू के बड़कवा काबिल होत है, केहू के छोटवा काबिल होत है, लेकिन 80% केस यह होत है जौन हम बतावत ही। कितना सही है, आप कमेंट मा जरूर बताइए। हाथ जोड़ के सबका प्रणाम करी थी, लाइक, कमेंट और शेयर करा करें वीडियो।